अरे, कुछ और कर, कुछ और कर। रुका, रुका, खाई गई, गई बराबर। कुछ कम। चार चबेल्ला कहे तू हमका गरियावत है। अरे ए पतोह, कुछ देबू अबू? अरे निकरबू, कुछ देबू अबू? ये घुसरी गई बे, मियाँ बीबी राजी त का कहिए काजी। निकल! अरे घरा में निकरबे, कुछ देबे अबे? का बुढ़वा, का लेबे तई? कुछ देबू अबू? काव देई रे? अरे कुछ दे हो ना। काव देई तोका हम? अरे पानी वानी कुछ दे। कुछ पानी वानी नाहीं ने। अरे नलका जुरा जा दे। और का, जा नलका पी ले। जा पानी ले आ, मीठे ले आवा। मीठा उठा नाहीं ने। नैहरे पार आऊ मिठाई। खतम होइ गई। कुल पियाल के बैठ गया हो। और का? बेटौना। ए बेटौना। बेटौना बोलाइ का करबे? बेटौना रे! निकाल तारे बारे, आज को हम फैसला करता ही। ये बताओ, एक नहीं, ये जो ना रे मिठाई का भाई? अच्छा, जब एक टुकड़ा में दी, देत काहे नहीं ने? का यार, चोकरात है राजू, तू पड़ावनन की नहीं आई। कब बा सुनात है, देबू, देबू, का दे? मिठाई पानी मांगत हई। वैसे कहीं नहीं पता कि लई आवा कुछ दुलहिन मीठा उठा दे दिया। ई गरमान दे, गरमान से के दौड़िया कुछ देते ही नहीं। गरमान तो खुद ही है, जैसे बालटवन चलातन, हाँ, घर, घर, वैसे तो तू खुद ही घरघरात है। अच्छा, चल, जो तई। नहीं, कुछ। तू ससुर में आते मेरा लिया गुजरो है। हम हुआ अकेले कौन गोड़ का बताई? कौन गोड़ के आवत हाथ राजू ही चोकरत है कब बैठे, काज निकाल। रोज का पेशा होई के बा। तू मेहरारू लिया के अंदर घुसरुआ, हम अकेले खटी मरी डही। अब हमारा कुछ समझ में ना आवत, का करी हाँ, हम? बहुत काम कइल है कि तू। तू ज्यादा बढ़ के जिन बोला, बताई नहीं। इनका समझा ले, मारा हमका पूछी लाए हम। तोहका समझाई कि तोहका समझाई? इनका समझावा। देख ला, देख ला, देख लिया, आज काली काली लवंडी हमका बोलता, देख ला। अरे तोरे चलते। तो देखत तो यही। तोहरे मेहरारू बा, तब ही नाहीं बोल पावत है, नहीं तो आज इनका ना मार देख ला बुढ़वा कैसे बोलता है इंसान, अब नाहीं बोल पावत है। तू वैसे यहू, यहू वैसे है। अब ज्यादा पिकपिकाबे, गरगराबे ना, हम चला जाते ही, दोनों जन अपन लड़ ले जा, हम जाते जा, वहाँ इनका हम लत जावत जाते हैं, हम ना कुछ पाउब ना, हम जाते पियाज और भिंडी उचारे खेत में, जाए यहाँ पर दोनों जन निपटा, हमरे बस का ना है, तोहार पतोह और ना दे। बुढ़ऊ को। अब हम मारब डराई के। हम ही डंडवस तोड़ दे तू का, हम हाँ जान ले बुढ़ऊ। देता जे घरे में। जा पानी वानी लेके आ। कुछ ना पानी है तो कंडा दे देबा, आए लील ले। इनका बेटौना के चलते चढ़ बढ़ गई। आज हम बेटौना को जैसे मजबूर रही ना, आज आज इनका टंगिया छटकाई देता। का भा दादा, के बहुत आवाज सुने हम कुछ सुनत हई। ना, वो नहीं जवान आ, यही ने कल लक्ष्मी देती। वो तो मारे पगलवाई के मैं जाई ले, यही न रे रमऊ हो। अरे दादा, आपकी जिंदगी बेकार है, ये का समझ। सुबेरे से खटत मरत है, एक लोटा पानी ना पिए के देत बा। हम तो कहत हई। और उनका कहे एक जने के, वो तो गाड़ घुमाई निकल ले। दादा, हमार बतिये सुनबे। कहत हई, अगर टाइट ना होबे, तो समझ ले, एक समय तुहू निकार उठबे, बेटौनो तोहार निकार उठबे, पतोहिया अकेले राज करे। अब पतोहिया राज का करे? हमसे यार लाइन फाइन मार, यार पड़ गया। यहाँ के नाते तो कहत हई, अपन हकीकत बतावत हई। आज के युग में अगर पतोहू को ना दाबे, आ टाइट रहा कर रख के। अरे पतोहिया कहाँ गए? पूरा टाइट बोला। और ओकरे बाद आजकल पतोहू की हिम्मत कितनी? मार अरे मारे, बचिया ने जम तू आई ना, मार तो भाई मार कर जाओ। एकदम हाँ, खेती बाड़ी तोहरे नाम बा, घर दुआर तोहरे नाम बा, तो कैसे तोहार जीवन हो जा? अरे हाँ। एका भूल जाता का? तो हम भुलाई के। रुका भाई, नहीं बताओ थी। अब भाई नहीं आई। तुरंत बतावा। और ओकरे बाद निकाला ओका। पानी ले जाओ ना कहा, मारा तुरंत। अब बोला। ठीक बा। हाँ, हम बाटी। तू कहीं रहबा? हम बाटी। बोला बा। ए, बतिया, इनके बाहर दे। बाटी, हम बाटी। तोर बहुत ज्यादा जवान बाटी बे। अरे बुढ़वा, फिर चिल्लाए लगी तई। ते पानी नहीं ला लिया रे। नहीं। अरे बुढ़ान है, कम से कम इनका पानी उनी तो ले जाके दे देवा कर। अबे। हमारे घरे में ये जो हमारा मेरा लिया, ये। हाँ, अपने मेहरुक बुला देता, दे देती। अरे। अबे जमीन जायदाद हमें नाम बा। तू कुछ ना कह सकतो, तो का एक नट उठवाई दे। एकदम सही बात। तै निकर हमें घर से। निकर हमें घर से। अब ही निकालते भगवती के आड़ू तो। आय, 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 बताओ। और पानी लेबे? अरे महाराज, इन भाभी सिरी जानता हूँ। तू ला, तू ला। ए भैया, ठंडा सामान। अरे बाबू, अरे बाबू, जोर काबू, जोर कर। रुका, रुका, काहे गिर गई बराबर। का चबेल्ले कहे तू हमका गरियावत है? नहीं, नहीं। प्यार से कहा, तोका जौन मांगा वही दे। अच्छा, जौन मांगबे तौन देबो? फिर देखा। अच्छा, दे दे। का दे तोका फिर? पानी दे दे, पानी। हाँ, ऐसे मांगत, हम तोका पानी नहीं, लड्डुइयो लाई दे दी। वो लेते आओ। हाँ, लाई आवत है। रात मिठाई खाए पाऊ। चली जाए दो चार लाठी और पाइए। अरे भैया, कुछ गलती हमारा रही जवन हम मारा गए, लेकिन आप एक बात और ध्यान दे रही हैं, आप ऐसे कुछ उल्टा सुल्टा जिन बोलिए। हम तो कम पाए हैं पतोह के हाथे मार खाए के मतलब समझा बेइज्जती, बेइज्जती। गाँव तो बेइज्जती थूक थूक का बाई करबा। अब आगे चल देखा लाठी जूता।